खाली गोरी हरियर लागेलू, सोना सुटवा में परी लागेलू। हो हर घड़ी हरियर लागेलू, सोना सुटवा में परी लागेलू। अपने गर्लफ्रेंड के लगे फोन किहे रहेन, कहिन आवत है, हमका हियाँ खड़े खड़े आधा घंटा होइगा, अबहीं ले देखाइन नाय परिन। पता नाय काव करे लागिन, इतना देर से हम वेट करत हई। हमें लागत बा भइया, आए वाए ना, खाली हमका उल्लू बनाए बा। हो झूठी खाई थी कसम जो निभाई नहीं, हो झूठी खाई थी कसम जो निभाई नहीं, काटी रात मैंने बागों में तू आई नहीं, हो काटी रात मैंने बागों में तू आई नहीं, हो तू तो आई, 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 आई नहीं। हो मैं तो आई, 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 आ ही गई। का हो, इतना देर लगावा जात है आवे में? अरे तो काव करी, जानते हैं हमरे घरे भाई हैं, भौजाई हैं, महतारी हैं, और भैया हमारे यहीं आरिन बगल काम लगाए रहा थे, कौनो खान चोरी छिपे मिले आई थी तुहसे। जा रहइ दिया, तू हमसे सच्चा प्यार नाय करती। अच्छा, बिना सच्चा प्यार ही के अपने घरे वाले से झूठ बोल बोल तुहसे मिले आई थी। अरे तो काव करबू, इतना तो चलबे करत है। आखिर हमहू तो तोहरी ताई अपने घरे वाले से झूठ बोल के चोरी छिपे आई थी। ए, तू लड़िका हुआ, तू तो चाहे जवन बहाना मार के चाहे जहाँ चला जाए सकत है, हियाँ जात है, हुआँ जात है, तो क्यों पूछत्तर बा? लेकिन हम लड़की हुई, हमरे सबकी ताई बहुत बंदिश रहत है। उ तो कहा हम कोचिंग का बहाना मार के आए है। चला कौनो बात ही नाई ना, हमरी ताई तो तू कोचिंग का बहाना, शॉपिंग का बहाना, शादी ब्याह के बहाना, सहेली के बहाना, कुल ही करे के पड़ी। अच्छा सुना, ई हरदम हरदम हमका चोरी चोरी मिले ताई बलावत है, ई हमका नीक नाई लागत। हम आए वाए ना पाउब, हमरे बड़ी डर लागत रहे, कहूँ पकड़ाई जाबे ना तब खुमुची दइहे धई के हमार भैया वैया, और कहूँ हमार माई जानी जाए त मार मार के हमरे प्यार का कुल भूतवे उतार दे। अच्छा माने तू हमसे अब मिले नाई चाहती? नाही, उ कुल बात ही नाही, नाही, मिलब फिलब का तेल लगावे, बहुत मिलना जुलना होई गवा। अब सीधी सी बात ही बात है, अब ई चोरी छिपे हमें नीक लागत नहीं, सीधे कइ लिया बियाह। बियाह कइ लिया जाए? अरे वाह, हम तो कही खालिन हमरे मनम लड्डू फूटत बा, बाकी तोहरे मनम लड्डुआ फूटत बा बियाहवा वाला। और का, बहुत साल होइ गए एक दूसरे के पसंदी पसंदा करत, अब सीधे बियाह कइ लिया, मिले छुट्टी। अरे काव बताई, यह बतिया त हम तुमसे कहे वाला रहन, लेकिन हमरे हिम्मतिये नाय कहती रही ही। चला फिर ठीक बाटे, तू अपने घरे बात कइ लिया, हम अपने घरे बात कइ ली। हमार मम्मी तो एकदम पक्का बा मानी जाए, बताई काहे का? काहे से हमरे मम्मी का एकदम बढ़िया संस्कारी पतोह चाही, और तू हइये हो संस्कारी। वैसे हमारा माई दिलक बहुत साफ ही बाटे, लेकिन जल्दी से माने ना, फिर भी हम मनाई लेब अपने माई का। आखिर माई माई हुआ थी, तिनची चिरौरी भात करब, गोड़ वोड़ पकड़ के लटक जाबे कि जान मानिन जाए। चला फिर ठीक बाटे, तू जा अपने अम्मा का मनावा और हम जाई अपने अम्मा का चिरौरी भात कई के मनाई। बस 10-15 दिन के अंदर में बियाह कई लिया जाए। हाँ और का, चला फिर हम जात है अपने अम्मा से कहबे और तू जा अपने माई से पूछ लिया। हमारी शादी में अभी बाकी है हफ्ते चार, मेरा बस चले तो मैं पहना दूं, पहना दूं तेरी गोरी बाहों का हार, जानम हो, हो पूनम हो, हो जानम हो, हो पूनम हो। पिछली दाईं एक्कै बच्चा देहे रह्यो, अब की फेरी दुई बच्चा दिहियो। देखा चटकिलिया छगड़ी एकदम तीन बच्चा देहे बा, आ तू एक्कै ठू दिया थू हरदम। दुई ठू ना होई पाए तब की चार ठू इकट्ठा ही दे दिहियो। बकरी बकरी जियाए बहिनी बहुत फायदा बाय। साली भर में दुई बेरी धान आई ए बहिनी, साली भर में दुई बेरी धान आई ए बहिनी, ले तू दुई ठू बकरी जियाई ए बहिनी, लिया दुई ठू बकरी जियाई ए बहिनी। लिया बहिनी, जात रहन छगड़ी बांधे, यही फोन आई जाता काज करे के ताई। देखी बहिनी केकर फोन आ। एक दाईं कपड़ा छांटत रहन त कबूतरा के माई फोन कई दी। अब की देखी के हुए। देखी त के यार टुक टुक के है बाय। अच्छा, अच्छा, गंगा जलिया से कहे रहन फोटो भेजे के एक ठो लड़िका के, उहे फोटोवा भेजे बाय। अब बिटियावा हमार आवे त ओका देखाई। लड़िकवा त हमका बड़ा सुंदर लागत बा। बढ़िया बंगला वंगला त झारे बाय। गोरहर गोरहर बा, टसमा उसमा लगाए बा। हट्टा कट्टा उल्लू क पट्ठा यस देखात त बाय। यही काम करत है माई? अरे बिटिया, तू आई गयू? हाँ माई, हमका आए आधा घंटा होइगा। कोचिंग कई के आवत है, इतनी जोर भूख ही लागी बाटे। आराम करती होइहैं, करे दिया। गोहराए होतू त खनवा देती ना। हे बहिनी, तोहरे बियाहे के ताई चर्चा किहे रहन ना, त एक ठो फोटो आए बा एक ठो लड़का के। हना लिया देखा त। हे देख बिटिया, लड़िकवा ठीक बा। हे माई, तू हमरे बियाहे के चिंता ना करा, हम अपनी ताई लड़िका देख लिहे हई। का कही बिटिया, अपनी ताई लड़िका देख लिहे हयू? का कही बिटिया, लड़िका तू देख लिहे हयू? हाँ माई, त हमरे बियाहे के चिंता उंता ना करू, हम अपनी ताई अपने पसंद के लड़िका हेरी लिहे हई। सही में बहिनी? हाँ माई, हम लड़िका देख लिहे हई। कैसन बा बहिनी? एक आँखी काना त नाई ना, लूल लंगर त नाई ना? पागल है माई, एकदम स्मार्ट लड़का हेरी, ओकरे घरहू वाले सब स्मार्ट हैं। अरे मिर्गिहा उर्गिहा त नाई ना, ना ऐसे रोगिहा बेमारिहा, दरुहा शरबिहा भंगेरिहा हेरी लिहे हो? नाही माई, बढ़िया हट्टा कट्टा लंबा चौड़ा, खाते पीते संस्कारी खानदान का लड़िका हुए। का रे बहिनी, जवन लड़िकवा हम देखाएन तहिका वसे नीक बाय? और का माई, ओकरे आगे ये का हुए? त का रे बहिनी, उहे तहिका पसंद बा, वही से बियाह करबी? हाँ माई, उहे लड़िका हमें पसंद बा, वही से बियाह करब। चल तब ठीक बा, एका कैंसिल कइ दिया थई। हाँ माई, इनका जवाब दे दे, कैंसिल कइ दे। नाही नाही, अबही जवाब ववाब न दिया बहिनी, अबही तुही देखे है, हमहू देख ली कैसे बा कैसे नाई लड़िकवा, तब वही लागे कैंसिल फैंसिल करब। वही तू लड़िका है, देख लिहे है, तोहरे देखे थोड़ा, पहिले हम देखब तब फाइनल होए। अच्छा ई बताओ बहिनी, कैसन बा लड़िकवा? अरे माई, का कैसन बा? बढ़िया गोर गोर बा, लंबा चौड़ा। हमार कहे के मतलब बिटी, गुण सहूर ढंग कुछ बा कि नाय? सब चीज के ढंग बा माई, सब चीज के। अच्छा, खेती बाड़ी केतनी बा? खेत माई 5 बीघा बा। अच्छा, अब खानदानी मनई है कि नाय? हाँ माई, खानदानी परिवार के हुए। एकदम वीआईपी लड़का है माई, काहे ते परेशान हुआ थे, काहे टेंशन लिहे है? अरे बहिनी, वीआईपी सब रहत है, आजकल नचाई कुदाई वाले वीआईपी भवा है। नाय तोरे विश्वास बा माई, हने ले, देख फोटो, देख ले। हाँ, मोछिया त बड़े ताव से टाइट किहे बा, नीक त लागत बा। देखत है माई, केतना सुंदर किहे। हाँ बहिनी, नीक त बा लड़िकवा। चला ठीक बा, फिर यही तोहार बियाह कइ देबै। ई बताओ बहिनी, दियनी लियनी काव बा? दियनी लियनी काव रे माई, हम अपना से पसंद किया है, कुछ दिए लिए का नाई ना। हमका बहुत पसंद करा थे माई, हमसे प्यार करा थे, दान दहेज थोड़ा लेइहैं। का रे, प्यार करे लागे तई? अरे मोरी बहिनी, देखती है, छच्छा बहिनी रहन हमरे सब, हमार माई दादा जौने खूंटम लाए के बांध दीन, वही खूंटम बांधी रहि गए, जिंदगी बीत गए, बुढ़ौती आइ गए। अब आजकल के बिटिये चली हैं प्यार करे। का करबे करी बहिनी, जमानवे दूसर चले लाग। चला ठीक बा बिटिया, जब तोहरे पसंद के बाटे तब फिर वही से कइ दिया बियाहवा। तोहार बाबू आवे कामे पर से तो वही लागे बात करी। खाली माई एक दिक्कत बा कि अपनी जाति के ना हुए। अरे हमारी माई रे, का कहे? अपने जाति के ना हुए? का कहे, अब से कहू तो? हाँ माई, यह कहत है कि अपने बिरादरी के ना हुए लड़िकवा। मारा बाबा ना बत्तीसौ दतवा झर जाए तोहार। का रे कुकुरिया, त ई कौन लड़िका हेरे है बिना जाति बिरादरी के? कूटब तुहका ऐसन मेर ना कि हथवा गोड़वा तोड़ के तोहार धई दिया वही, हाँ? यही कह दिया थई, हाँ? बिना बिटिया के रह लिया भल बा। मार मार के तूर तूर के तुहका ही बैठाई दिया, हाँ भाई, हमका जानती हूँ ना। हमरे घर में ना चला बा, हमरे खानदान में कि चला दूसरे खानदान के लड़िका से बियाह करा, दूसरे जाति बिरादरी के। अब तकले हमरे घरे परिवार में न केहू एस के है बा, और न तुहे कराई दियब। भतार काटव नहीं के, आए है हुआ, माई हम लड़िका पसंद के है, बियाह कइ दिया। अब करी थी नानी तोहार बियाह। अरे माई, बहुत नीक बा लड़िका बा। हो देखा हो, अबहीं बड़ाई किहे जाती है। दी और का तहिका? हमरेन पेटे का लड़िका हमहिन का सिखावे चली हैं। अपने पसंद का लड़िका हेरे जाती है। बड़ी समझदार भई है। का रे पुनमिया, तै ज्यादा बौराए गए है। अपने जात बिरादरी के लड़िका हुआ तब हम कइ देती। चली है हमार नानी दूसरे बिरादरी के लड़िका से बियाह करे। ऊ मार मारब नानी तुहका, ऊ मार मारब ना कि तोहरे मुँह कहीं मिर्गी आइ जाए। हैं? अबहीं हमका जानतू ना तू, हैं? माई है तो का? कसाई बन जा, कसाई तोहरी ताई। जहाँ अपने मन का की होता। आई खाए ज्यादा तू चर्बी आइ गए है। हो देखा बहिनी, कहाँ कहाँ से इनकी ताई कापी किताब कलम जुहाए जुहाए दिया थई, फीस फाटा जमा कर थई, हमार बहिनी पढ़ लिए, लिख लिए। रात दिन इन्हीं पीछे तबाह भय है। आधी आधी रात के जाग जाग बहुत सींचत है। आ ये चली है भतार काटे अपने पसंद के बियाह करे। हर महीना 1000-1000, 500-500 रुपया जमा कइके तुहे कोचिंग करावत है। आ तू कोचिंग के बहाना चली हऊ लौंडा पटावे, वो बिना जात बिरादरी के। अरे माई, ते झूठे परेशान है, जात बिरादरी से कुछ नाय होत। जैसे अपने सब इंसान वैसे उनहु सब इंसान। ललका खुनवा अपने सबके हुआ था, ललका खुनवा उनहु सबके बा। सबसे बड़ी बात ई अम्मा, एतना मानत है उ लड़िका हमका ना कि अगर हम मिनहा कइ दियब कि ना बियाह करब ना तो फांसी लगाई ले। सही कहत है माई, बहुत मोहात है हमका। तार काटब, हम तुहका पैदा किहन, पियाएन, जियाएन, खियाएन, चिंता बा, तू चली हउ अपना बियाह हेरे, उहउ बिना जात बिरादरी के। जात बिरादरी से का होत है रे माई, लड़िकवा हमका बहुत मानत है। का जहाँ तोहार बियाहवा कइ दियब जात बिरादरी में, ऊ न माने तुहका? अरे माई, बहुत अच्छा लड़िका बाटे, बहुत हमका मोहात है। हमसे ज्यादा चिबिर चिबिर बोलबू तो लै आउब बब्बा खुरपवा, नकुनवा काट के धई दियब तोहार, हाँ। अबहीं जनतू ना हमका, कुल दुलरवा झार लियब, जेतना दुलार किहे है ना, कुल यही लागे निकाल लियब अब्बे। माई, त चाहे जवन करू, हम बियाह करब तो वही लड़िका से करब। रही जा, तोहार बियाह हम कइ दी यही लागे। अरे माई रे, दे रे, अरे रामो, बहुत पिरात बा। अरे दादा रे, बरवा नानू आजू। अपने मर्जी से बियाह करबी? करबी अपने मर्जी से बियाह? हाँ? हाँ, ओनही से बियाह करब, हाँ, ओनही से बियाह करब। ले, अउर ले। कभी भतार काटी अपने पसंद का बियाह, अपने पसंद का बियाह करबी? चल घर मा चल, आज से तोर बहरे निकलब बंद। अब कोचिंग फोचिंग, पढ़ाई लिखाई तोर कुल बंद। चल घर मा चल, चल अब तोर यही कोठारिन में रोज कोचिंग होए, चल। त जब से 4 और 5G mobile के प्रचार हो गइले, तब से लड़की और लड़िका बेकार हो गइले। जब से 5G mobile के प्रचार हो गइले, तब से लड़की और लड़िका बेकार हो गइले। हाँ, तब से लड़की और लड़कई बेकार हो गइले। हो, जब से टच वाले मोबाइल के प्रचार हो गइले, तब से लड़की और लड़कई बेकार हो गइले। हो, तब से लड़की और लड़कई बेकार हो गइले। पतोहिया, ए पतोहिया, ये भतार काटो दिन भर रीलिए बनावती रहत हिन, बाकी इनका कौनो चीज की परवाह नाहीं रहत, कुछ भी इनका देखात नाहीं। पतोहिया, ए पतोहिया। का हुआ अम्मा? अक नानी हो, घरे दुआरे में का हुआ बा, यह कुछ देखात है तुमका कि खाली वह दिन भर रीलिए बनावती रहत हिन? का भा अम्मा, भैंसिया तुराई गई का? एक ठो नंदी बा घर में, ओका देखा भाल नाहीं कइ पावती है, और हथिया भैंसिया के तुहे ज्यादा फिकिर बिया। अरे अम्मा, का बिट्टी के देखी भाली, उनके बारे में कुछ तुमसे कही थी तो उल्टे हमहिन का चिल्लाए लागत ही। का बुल्ला बना, तू भौजाई हुआ, तू ही ओकर ऊपर दाब लगावा। अब आज ओकर मोबाइल छोड़ के धइ लिहू। मोबाइल? नहीं अम्मा, हम ना लियब मोबाइल वोबाइल तोहरे बिटिया का। नहीं तू ही खुदे चिल्लाए लगबू, कहबू का करे हमरे बिटिया के मोबाइलिया छोड़ लिहू। ज्यादा दिमाग ना लगावा, जितना कहत हई उतना करा। आज ओकर मोबाइल छोड़ के धइ लिहू। हाँ, आज के बाद ओकर बहरे आना जाना सब बंद, कोचिंग फोचिंग, पढ़ाई लिखाई सब बंद। ओका एक कमरा में शिफ्ट कइ दे, वही में दिन भर रहे, दिन रात वही में रहे, वही खाए पिए, वही सोए जागे, कुल वही करे। अब ओकर बहरे आना जाना सब एकदम बंद। अब अगर कहूँ बहरे गए और मोबाइल चलावत मिल गए, तब तुहिन का तूरब। अरे अम्मा, जो जबरदस्ती जाए लगी है तो का करबे? कैसे जबरदस्ती जइहैं? चाहे जैसे ओका रोकियो, तुहे रोके के बा, चाहे मारे के पड़े, चाहे गरियावे के पड़े, चाहे जौन करे के पड़े, ओका रोकियो, ओका कहूँ जाए दिहियो ना, तुहार जिम्मेदारी बा। अब तो ठीक बा बहिनी, अब तो बूढ़ा का आर्डर मिल गवा बा। अब तो नंदियो से अपन बदला लियबै करब। सुनत है कि ना सुनत है दुलहिन? हाँ अम्मा, सुनत है, बराबर सुनत है और समझत है बढ़िया के। अच्छा, हम जात है खेते, तू ओका देखियो, कहूँ जाए वाए दिहियो ना। ठीक बा अम्मा, जा, जा। इहे कहा बा बहिनी कि दिन सबका एक दिन लौटत है, आज हमरा दिन लौटा। अब तो बूढ़ा आर्डर दइन देहे हैं। हमार नंदियो खूब चुगली कइ के हमरे बूढ़ा से हमका कुटुआवती रही। हाँ, अपनो मारती रही, बूढ़ा से मरुआवती रही। चांस मिल गा बा बहिनी, अगर ये बहिरे जाए कोशिश किही ना, मोबाइल चलावे कोशिश किही, तो इनके बाल भाई कुटैया करब। सब काम होई गवा, चली है तसला धोए के धई दी, हमहू पाई छुट्टी। ससुरारी में बहिनी टहली कमी नाई रहत, एक टहली करा, एक टहल फिर तैयार रहत है। यह जान लिया बहिनी, टहल करत करत ससुरारी में हमार जिंदगी तबाह होई जाती बा। जिंदगी रियगा होई गई नाई, जिंदगी रियगा होई गई नाई, जब से आयो हम ससुरवा, जिंदगी रियगा होई गई नाई। जिंदगी रियगा होई गई नाई, जिंदगी रियगा होई गई नाई, जब से आयो हम ससुरवा, जिंदगी रियगा होई गई नाई। अरे भौजी, तू चिंता ना करा, तोहरे समस्या के समाधान होइगा। कवन समस्या देवर जी, और कवन समाधान होइगा? अरे यह परेशानी है जी भौजी, जवन तुहे दिन अब कमवा करे के पड़त है। अच्छा, अब कैसे समाधानवा होइगा देवर जी? अरे भौजी, एक ठो लड़की के हम पसंद करी थी, वही से बियाह करइया है। लेकिन का बताई, माई से कहम बड़ी डर लागत बा, तो तू ही बतिया कर तू ना माई से। जल्दिए बियहवा कइ ली, तोहार देवरानी आइ जात, तुहूँ टहल वहल करत छुट्टी पाइ जाती। हाँ देवर जी, बहुत सही दिमाग लगाया। देवरानी आइ जाए तो जान लिया, हमें कुछ करइन का न परे, तब तो जेठानी होई के हुकुम चलाउब। तब तो भैया हम जरूर अम्मा से बात करबै। भौजी, शुभ काम मा देरी ना करा, जा यही लागे अम्मा से बात करा। अरे देवर जी, इतनी खुशखबरी की बात बा, जा लड्डू वड्डू ले आवा बजरिया से, तबले हम जात हई अम्मा से पूछब। लड्डू नाय भौजी, तुहे छियाना खवाउब, छियाना। जा तू खाली अम्मा के मनावा। अरे देवर जी, तू चिंता काहे के है? जान लिया अम्मा मानि गई, बियाह तोहार पक्का होइगा। जात हई अम्मा के हम मनाई के रहब। अब बहिनी, हमरे देवर जी बियाह कइ लेइहैं, हमार देवरानी आवे लागे, ई चूल्हा फूल्हा बारस पाई जाब छुट्टी। ए बहिनी, सासू जी का मनाई दनाई, जने बियाह कइ दिए। लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं, लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं। एक जनी पतोहू है, इनका तो टहलिन नाय वरात यही घरहिन मा। चूल्हा चौका से नाय छुट्टी पौतिन। एक ठो बेटवा बा, उहउ नाय घुमंडा मारे छुट्टी पावत। कहन कि छुट्टी पावत जातिन तो चलित पलकिया धनियवा उखाड़ लेइत, पहुँचा दीत मंडी, दुइ चार पैसा घर मा आइ जात। लेकिन एनहन का तो कौनो कमवइ नाय सैरिया। अरे अम्मा, अब कमवा सैरियाए। अच्छा, अब कंप्यूटर मशीन लाग गए तोहरे, कमवा सैरियाए लागे तोहार? नाही अम्मा, अब एक मनई से दुई मनई होइ जइहैं तब जल्दी न होए। कहाँ से दुई मनई होइ जइहैं? हे अम्मा, देवर जी एक ठो लड़की पसंद करे हैं, बहुत बढ़िया लड़की बा, गुणवान, संस्कारी, सुशील, सुंदर, सब कुछ मा एकदम नंबर वन बा। अम्मा हो, हम तो कहत हई बियहवा कइ दिया देवर जी के, जान लिया आइ जाए देवरनिया तो उ घरा घरा करे, आ हम चलब तोहरे साथवा खेतवा में कराउब। का कहियो? हमसे ज्यादा अंग्रेजी ना झारियो, हैं? इसे तोहरा बियाहवा कहे रहन है? नाही अम्मा, अब हमार कहे रहू देख सुन के, हमरे घरे वालन की मर्जी से, लेकिन अब जमाना बदल गवा बा। चलिन जायो हियाँ से, चली आए हो हमका शिक्षा दिए। फालतू ना बोलियो हमसे, तू ही ऐसे आए रही हो बिना बियाहे गउने के। अरे नाही अम्मा, हम ई ना कहत हई वैसे ले आवा, अब उनका पसंद है तो वहीन से बियाह कइ के ले आवा। पतोहिया तो ज्यादा दिमाग ना लगाओ, उनके बाबूजी रहिहैं, हम रहबे, जहाँ हमरे सब देखब पसंद करब, हुआँ बेटवा के बियाह करब, उनके मने से थोड़ा हम करब बियाह। मोर अम्मा, देवर जी बहुत चिरौरी करत है, उनका बहुत पसंद बा लड़किया, कइ दिया बियाहवा। ना करब, हमार मर्जी, बेटवा हमार हुए, तोहरे कहे से बियाह कइ दी? नहीं अम्मा, हम ना कहत हई, देवर जी खुदे पसंद किहे हैं। पसंदी पसंद में लागे आग, जबले हमें लड़की ना पसंद रहे, हम बियाह ना करब बेटवा का अपने। अल्ले में हियाँ से जाए और घर का टहल कराए अपन। आए हैं हमका बतावे, बियाह कइ दी। जब हमें बियाह करे के होए तो हम कइ लेब अपने बेटवा के, तू ज्यादा परेशान ना हुआ। अब भवानी परे जाए बहिनी, एतना बूढ़ा के समझाएन, बूढ़ा के पल्ले नाय परत बा, अपने धुचे हैं। बतावा बहिनी, हम बेटवा हमार हुए, अरे हम जाब देखे, हमरे हसबैंड जइहैं, हमार बहिन यहाँ दुइ चार ठो, हमार नंद यहाँ, सबका लइके जाब, देखाउब सुनाउब, पसंदी पसंदा करब, वही लड़की से बियाह करब कि ऐसे कौनो हेतु बेहेतु से कइ देब अपने बेटवा के बियाह? लागत बा ननद रानी अबहीं सोतिन है का? चला कौनो बात नाहीं ना, सोवइ दिया। टहलिया तो हम कुल कइन लेबे, खाली ये सही से रहे। लावा तबले हम झाड़ू वाड़ू लगा के साफ सूफ कइ दी। एतनी बड़ी होइ गई बहिनी हमार नंद, कहियो चूल्हा नाय बरती न खाना बनावे। चला कौनो बात नाहीं ना, जब बियाह होइ जाए तो अपन करबे करिहैं, हैं नहीं तो। चूल्हा बारे के परी, चूल्हा बारे के परी, ननदी जाबू जब ससुरवा चूल्हा फूकै के परी। ननदी जाबू जब ससुरवा चूल्हा फूकै के परी। अरे हमारी मैया हो, कहाँ निकरी है बिट्टी, कहाँ? तू का करबू, हम चाहे जहाँ जाई। ए ननद रानी, आवाज नीची कइ के बात करा, ये समय हम बहुत पावर में हई। पावर में हुआ चाहे पावर हाउस में हुआ, हम का करी? हे भैया, कहाँ जाती है, कहाँ जाती है? जात है कॉलेज। कॉलेज? कॉलेज वाले से कहूँ ना जाए बा तुमका। चला घर में, चला, घुसा, घुसा, निकल। तू के हुआ हमका बोले वाली, हैं? के हुआ बोले वाली? हम जाब। हो, देखा, जेतना नाय बोलत है, वतना। कैसे जाबू? रोका, देखित कैसे रोकत। रोका बना। हाँ, गोड़वा बहरवा निकारा, देखा, गोड़वा तोहार तूर के ही धई दियब। है, तनी तोहार औकात होई गए बाटे, तू हमार गोड़वा तूर दियब। ए, ननद रानी, औकात के तो बात ना किहियो, है। तोहार अम्मा हमें फुल पावर दे दे है। कहे है कि अगर ये घर से बहरे निकली है, मोबाइल चलाई है, तो इनका हाथ, गोड़, मूड़ कुल फोड़ फाड़ के धई दियो। हाँ? एकरे माने तू हमका जाए ना दियबू? नाही, कहूँ ना जाए के बा। देखा, भौजाई हुआ तो भौजाई खान रहा। हाँ, ज्यादा हमरे ऊपर हुकुम ना चलायो। तुहू नंदी हुआ तो नंदी खान रहा, तुहू ज्यादा हुकुम ना चलायो हमरे ऊपर। हम जाब, देखित कैसे तू रोकत हो। जाब बा ना टंगरिया पकड़ के तोहारी ही घेरान तो कहीं वही लागे। जैसे मोबाइलिया ना दिए ती रहू छोड़ लिहन है, दो धमाका दई के, वैसे आ जाओ ना जाए दिए भाई। बहुत चिबी चिबी रे बोलती है, हमार माई भाई है जैसे। अबहीं कहाँ जानी हमका, तोहरे माई क माई है। और खाना पीना नाश्ता सब हम लाइ दिया, वही खा वही रहा। अच्छा भा बहिनी, बूढ़ा हमका चांस दइ दी, कुल कसर यही निकाल लियत हई आपन। हाँ, सब बदला लइ लियत हई। ये हमार माई जौन बा ना, ई झूठे हमरे भौजाई के इतना छूट दइ दी। बतावा, हमें कहूँ जाए आवे नाई देती है। अच्छा, हमार मोबाइल छोड़ ली, आपन मोबाइल यहीं धरे हैं। उनका देखी तो केकर फोन है। होए चाहे जेकर फोन होए, एका चलत हई काट दियब। और हमरे डार्लिंग का नंबरवा याद बा, चलत हई मिलाए के बात कइ लिया। 76 71 75 75 76। हेलो, हाँ, कैसन बाटे हो? तू कैसन हऊ सोना? अरे का बताई, हमार तो बड़ी दुर्गति होत बा। हमार माई, हमार भौजी हमरे जीव के सांसत कइ दिए हैं। हमका घर से बहरे ना निकले देती, न कॉलेज जाए दिए, न कोचिंग जाए दिए। ये जान ले हमार चारी ओर आना जाना बंद होइ गवा बा। एक ठो कोठरी बंद कइ दिए हैं, इम खाना पीना दइ दिया थी। अरे सोना, उहे दशा त हमरउ बा। अपने माई से हम कहन कि माई हमार बियाहवा कराए दे, एक ठो लड़की पसंद करे हई, तो हमार माई हमका ऊ मार मारे बा, ऊ मार मारे बा, बेलना बेलना बा कूटे बा। अरे राम हो, हम ये हरदी वर्दी लगाए के कहरत हई। तब का होए? हे सोना, हम तो कहत हई कि आज रातिन में आवा चला, हमहू दोनों जने भाग चली बम्बई, और वहीं बियाह कइ लिया जाए। सही कहत हा, आज रात में जब हमरे घर के मनई सोइ जइहैं और तोहरे घर के मनई सोइ जइहैं, तब दोनों जने निकल लिया जाए। ठीक बा सोना, तैयारी कइ लियो, और एक काम करियो, कुछ पैसा वैसा गहना वहना लइ लियो, ना अबहीं जबले कमाब धमाब ना तबले तो खर्चा पानी जौने चले। ठीक बा, ओकर चिंता ना कर, हम व्यवस्था कइ के लेके आउब। अच्छा, अब धरा फोनो, नाहीं हमरे भौजी के मोबाइल या जान जइहैं तो हमें कुटिहैं। चला, केतना लुकुअबू हमका? भाई, हमार भौजी अइहैं जरूर हमरे ताईं खाना लेके, तब भाई उनका पलझाउब। का हो ननद रानी, प्यार के भूत उतरि गवा कि ना अबहीं? अरे भौजी, उतरि काहे ना जाए, जब तू हमका सुधारे में लाग गए हो तब न भला सुधरब। हम जान गएन भौजी, तुहू अम्मा हमरे भले के बारे में सोचती है। अब हम बहुत गलत करती रहन, लेकिन कान पकड़त है भौजी, अब ये कब्बो न करबे। डेरा ना भौजी, अब तू जहाँ जहाँ रहा करा, हमें साथे साथे लेहे रहा करा, हमसे टहल वहल करावा करा, लेकिन एक कमरा में बंद रखे रहा तू, हमें नीक नाहीं लागत। सही सुधर के हमार नंदिया बहिनी, बड़ी जल्दी। का सोचत हो भौजी, ई है ना कि इतना जल्दी कैसे सुधर गए? अरे भौजी, हमें ज्ञान होइगा कि भागे बिररे से घर के मनइन के बेइज्जती हुअत है। हम ऐसन कौनो काम ना करब भौजी, जौने तोहरे सबका इज्जत घटे। अरे हमार बिट्टी, तू तो बड़ी नीक है, बड़ी जल्दी सुधर गई। लेकिन हे भौजी, आज हमरे सहेली के बर्थडे बाटे, बलावत यहाँ। का करी? चल तू हमरे साथवा तो चली तो बर्थडे में केक वेक खाए आई। अरे बहिनी, हमरे जीव का दुनिया टहल रहत, हम कहाँ जाए? तो भौजी, हमका अकेले जाए न देबू। खाली हम जाब, केक खाए के और तुरंत चली आउब। कि हम कहूँ यहाँ वहाँ जाबे न करब भौजी, न मोबाइल लेके जाबे, केहू से बतलाब। न तोहरे विश्वास हुए भौजी, तो हम तो कहत है तू हमरे साथे चला। अरे बिट्टी, दुनियन काम करे के रहत है हमका, हमें कहाँ लेके जाबू? एक काम करा फिर, जब इतना कहत है कि हम सुधर गई, अब कुछ न करब, तो फिर जा, चली जा। लेकिन हे भौजी, एक ठो समस्या बा। अब कवन समस्या होई? हे भौजी, हमार सहेली वहेली लहंगा वहंगा पहिर के आवती हैं, तो हम यही से जाबा फिराक पहिर के। अरे बिट्टी, टेंशन काहे ले है? हमरे बियाहवा में दू दू लहंगा मिला रहा, एक लहंगा ले लिया। ठीक बा भौजी, ऐसन भौजी सबके रहत केतना बढ़िया रहा। अच्छा हे भौजी, लेकिन एक दिक्कत और भी आए, हरवा वरवा देबू तबे त नीक लागे, कोई इच्छा लहंगवा पहिरा। अरे बिट्टी, अब जात यहाँ तू बर्थडे फड्डे में, इतना महंगा हार सोने का वका दई दी। जा भौजी, तू हमका मोहाती नाय। का हम ओका हेरुआई देबे, हम नींद भर के है? खाली पहिरे रहब, ओकरे बाद डिब्बा में भर के बंद कई के पर्स में धई के टांग लियब गटाई में। अच्छा ठीक बा बिट्टी, करत है। अब खुश? हाँ भौजी, अब खुश। अच्छा ये भौजी, अपन वह पायलवा दई दिहु, ओ, अंगूठी बना दई दिहु भौजी, हमहू पहिर के तिनची वीडियो वीडियो बनाए आई, फोटो वोटो खींची आई। अच्छा ठीक बा बिट्टी, चला हम तुमका दई दी कुल अच्छे से पैक कई के धई लिया, और ध्यान से पहिरी ओढ़ी, ध्यान से लेके चली आयु, यहर वहर किहू ना, बिल्कुल ना भौजी, एक्को यहर वहर ना होए। तू चला दिया, है ना, लिए हलुआ बनाए ही बिट्टी, पहले खाई लिया तब चला दई दी। वाह बहिनी, होइगा जुगाड़। अब भौजाई कुल सामान बटुअरी और राती में लेके हो जाए 9 2 11। हेलो। हाँ सोना, कहाँ आयु? अरे इहे हम निकरत है अपने घर से, 12 बजत बा, हमरे घरे सब सोए गा है, जल्दी तुहू निकरा, हम आवत है बगिया मा। ठीक बा, हमहू निकरा है अपने घर से, आवा जल्दी मिला जाए बगिया मा। ठीक बा, आवा। हमार डार्लिंगवा फोन किए रही, उ बगिया में पहुँचे वाली बा, चली हमहू झर्रा से पहुँच जाए। अरे आई गई डार्लिंग। हाँ हाँ आई गए, चला अब जल्दी भाग चली बम्बई। अच्छा, वो लाए हो कुछ पैसा वैसा कि नाय? अरे पैसा तो बातै न करे दिया, हम पुरहर गहना लइके आए है, हार वार कुल उठाए लाई है अपने भौजी के, कुछ ना तो 2.5-3 लाख का गहना बा। भाई अच्छा किहू, हमहू अपने माई कुल गहनवा उठाए लाए है। चला झट्ट से गाड़ी बैठा जाए और पहुंचा जाए बम्बई। हमने घर छोड़ा है, रस्मों को तोड़ा है। अब दूर कहीं जाएंगे, नई दुनिया बसाएंगे। लिया राम कइ नाम सबेरे उठी, लिया राम कइ नाम सबेरे उठी। पुनमिया, ए पुनमिया, एक लोटा पानी लाया बहिनी। का बा अम्मा? कहाँ तू मटकत के चली है? तुमका बलायन है? हम पुनमिया के बलावत है, तुहे मटकत चली आइन। कहाँ गए? पुनमिया अबहीं सोवतिन बे? नाही अम्मा, सोवत तो नाय है। तब कहाँ गए? ये अम्मा गुस्सा ना, बताई ना, कलिहाँ कहिन हम जात ही अपने सहेली के बर्थडे मा, और तब की अबहीं ले लौट के अउबे नाय किहिन। अरे हमारी माई रे, ई का कहत है तै? हाँ अम्मा, सही कहत है। और हे अम्मा, हमार कुल गहनवा मांग के लइके चली गईन। अरे बाप रे बाप, करे त एकदम गदहिन है का? का करे त अपन गहनवा का दे दे? हे अम्मा, पहिले कहिन अपन लहंगा दे दिया त लहंगा दिहन, त कहिन कि अब लहंगवा दे दियो त सेटव दे दिया, कुल हरा हरवा दे दिया, नाहीं कैसे नीक ना लागब। वही के मारे हम दे दिहन अम्मा, बहुत चिरौरी करती रहिन। अरे या हमारी मैया, जा भतार काटा, बिटियावा हमार गंवाए दिहु, गहनवा गंवाए दिहु आपन। अरे हमार माई हो, अब का हम करी, कहाँ का गई हमार बिटियावा? ए अम्मा, हमें लागत बा फूलचंदे भगाए लइ गए बिट्टी का। हाँ अम्मा, उन्हीं साथे बियाह करे कहती रहिन बिट्टी, हमें पक्का विश्वास बा उन्हीं भगा के लइके गवा है। अगर ऐसन बात ही बा त चल यही लागे हमरे साथे, चल आज फूलचंदवा के माई के हम दुनिया पचहड़ कुल निकाल ली। आज इनके भतार काटा कक्का करम बाकी न लगाउब। हमार बिटिया जवन भगवाई दिहिन, इनका बेटवा एतना साँड़ भा बा, हमार बिटिया भगाए लइ गा। हाँ? कहाँ गई हो फूलचंदे निपोरचंदे के माई, कहाँ है? घुसर गए है, निकला बाहिरे। का बा हो जीजी, का बा, बहुत ऐंठतिया? ऐंठब ना भतार काटो चटकी दियो, तहार बेटा हमरे बिटिया के भगाए लइ गवा, अब कहती हाँ ऐंठी ना। हे जीजी, तंची जबनिया संभाल के बात की है, हमार लड़का यहाँ का ना है ना कि केहू बिटिया बहिन भगाए लइ जाए। हाँ, हाँ, तहार बेटा बड़ा दूध के धोवाए है, ना भगाए के लइ जाई है। मानिउ ना अम्मा, ये नहीं बेटा भगाए के लइके गा है बिट्टी का। पता लगा भाई चटकिलिए भगवाए बाटे, ये अपने बेटा के सिखाए पढ़ाई के भगवाई सी। हे जीजी पगला ना, हमका पता नाई ना कि हमार लड़कवा कहाँ बा, कहाँ नाई बाटे। हमार लड़का यस कहीं नाई सकते। कल्लम जहाँ हमरे बिटिया के लइके गए हुए तोहार बेटवा, जल्दी जल्दी बलवा ले, ना फिर ठीक ना परे। यही लागे चलते अब्बे पुलिस कंप्लेन कर। कम्मा चला नामजद रिपोर्ट लिखाई इन्हीं चटकीला के नाम। ए बहिनी, चाहे तोहरे सब जनी रिपोर्ट लिखावा, चाहे मुकदमा कराई जा। जब हम जानबे नाई करी त हमार बेटवा कहाँ बा, काव किहिस, काव ना, त काव हम कही? लेकिन इतना त हमें विश्वास बा कि हमार बेटवा ऐसा नाई कही सकत। झूठे फौरिया बना रचा सब जनी आई। ये ऐसा ना कबूलबू। अब्बे जब पुलिस बला के लइके आओ, चार दबका परे वही पिछुआरे पे, तब तू कबूलबू। चल रे पतोहिया, चल थान है। हाँ अम्मा, चला पुलिस लइके आवा जा। जा, जा, चाहे पुलिस बला के लावा, चाहे दरोगा। जब हमार बेटवा लइन ना गवा, त हमें कौन परवाह? पतोहिया, हे पतोहिया, इहो भतार काटी का जनी कहाँ मारती रहत है। कहाँ गयू नानी, मरी गयू? का है अम्मा? भतार काटा हियाँ घर बरी जाए, तोहार पता ही नाई रहत। अरे मरी माई हो, कहाँ बरी गए अम्मा? यह देखा नानी के, का हरिया लखत है? वह देखत है अम्मा, कहाँ बरत बा? अरे मरी मैया, एकदम बकलवली निभाई हो। अरे हमार मौसी देखत यहाँ आई रही, हम दुआरी छेक के जाती हैं, मोटका जीजी उनके पतोहिया, कहत यहाँ कि तोहार बेटवा हमरे बेटिया के भगाए लइगा। हाँ, फुरा अम्मा। काव करी अम्मा, तू से त कहत रहन बियाहवा कइ दिया, खुशी मना के, त बियाहवा नाय करी, त भागिन का होई है। अब्बे मारब ना तोहार गलवा लाल होई जाए, हाँ, बहुत ज्यादा दिमाग लगाउबू तो। लगा फोन, लगा बेटवा के लगे हमरे फोन, हम पता करी। हाँ, हाँ, रह जा, अम्मा लगावत है। हेलो। हाँ भौजी, प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा। कहाँ हया? अरे भौजी, हम बम्बई पहुँच गयन तोहरे देवरनिया के लइके। अरे हमारी मैया हो, वह देखा अम्मा, फुराई लइके गवाया है। अरे हमारी मैया हो, तब्बे तो मोटका जीजी कहतीन रहिन, अब हम काव करी दादा? चला साहब चला, इनके बेटा हमरे बिटिया के बहलाए फुसलाए के लइके गा बा भगाई के। अरे अम्मा, मोटका चाची पुलिस लइके आवती है। अरे हमारी मैया रे, अब का होए पतोहिया? अरे अम्मा होए का, अब भागा भागा। वह देखा साहब, वह देखा, भाग गए हैं दोनों जने। स्टॉप! साफ साफ बताओ, कहाँ है तुम्हारा बेटा? इनकी बेटी को लेकर फरार हो गया है। अरे साहब, हम ना जाने हमार बेटवा कहाँ गा। बंदूकिया का हमरे मुँह में डाल दिया। साहब, हमरे दोनों जनी के ना पता बाटे, का जाने कब लइके फरार होइ गए। ये हमार कौनो गलती नहीं ना साहब, हम कुछ नहीं कहे हई। नहीं साहब, इन्हें मारा जाए, इन्हें भगवाए हैं। नहीं साहब, हमार बूढ़ा तो खुदे चाहत रहिन कि उनसे बियाह ना हुए, हमार बूढ़ा ना भगवाए हैं। ए साहब, हमार बेटवा नाय लइके भाग बा इनके बिटिया का। बल्कु साहब, इनके बिटिया लइके भागी बा हमरे देवर जी का। आप लोग बोल रही हैं उनका बेटा लेके भागा है, ये लोग बोल रहे हैं कि आपकी बेटी लेके भागी है। अब मामला कुछ समझ में नहीं आ रहा है। एक काम करो आप लोग, बहला फुसला के चाहे जैसे उन दोनों को घर पे बुलाओ, फिर फैसला होगा। ठीक बा साहब, हम अपने बिटिया के बुलाइ लिया थई, एनहू से कह दिया अपने बेटा के बुलवावे। हाँ, हाँ, हम अपने बेटवा के बुलवाइ लियब। एतने में कहे में होत तोहार बेटवा काहे लइके भगबै करत। चल घरे फोन लगाओ। हेलो, हाँ बिट्टी, कहाँ हऊ बिट्टी? भौजी, हम तो बम्बई आइ गएन अपने बॉयफ्रेंड के साथे, शादी कइ लिहन मंदिरे में। ठीक बा बिट्टी, बियाहवा कइ लिहू, लिया अम्मा बात करी। अरे बिटिया, बियाहवा कइ लिहू, कौनो बात ही नाई ना। मिनहा करत रहन, नाई मानू, अब कइ लिहू बियाहवा, का करे भाग गई हो। ए बहिनी, आवा तू यहीं रहा, तुहका हिस्सा हंसिया दइ देबे, आपन बनवाइ देबे का दू कमरा, खेत बारी दइ देबे का 2 बीघा, आपन जोती बोई, खाई पी रहू दोनों परानी। सही रे माई? हाँ बहिनी, चली आवा, कम से कम हमरे आँखिया के समनवा त रहबू। चल ठीक बा माई, वनहू के घरे से फोन आइ रहा है, वनहू क अम्मा बुलावती हैं, आवत है फिर दोनों जन। हाँ, हाँ बिटिया, चली आवा। आवा, आवा, जब कोर्टे जाबू तब पता चले। लड़की लड़का त आइ गए, बतावा तू सब का चाहत हा? ए प्रधान जी, एक तो ये सब दूसरे जात बिरादरी के हुए, दूसरे इनका लड़िका नाहीं हमका पसंद बाटे, हम बियाह ना करब। अच्छा, तू का चाहती हा मलकिन? अरे प्रधान जी, हम त बिल्कुल नाहीं चाहत है कि एकर बिटिया हमरे घरे रहे। हम ओसे अपने बेटवा के बियाह कइके का करब? न केहू काहे लायक, न काहे लायक, मोट के भैंसिया से। अच्छा ठीक बा, रुका, लड़कियो लड़कवा से पूछी। हाँ बतावा, तोहरे दोनों जने का कहत हा? प्रधान जी, अगर हमरे दोनों जने के बियाह ना होए तो जहर खा के मर जाब दोनों जने। हाँ, चाहे जहर खाए, चाहे फांसी लगा के मर जाब दोनों जने। फैसला आपके हाथ में बा प्रधान जी। हमरे सब वैसे जाए के मंदिर में शादी कई लेहे रहन, बम्बई में रहत रहन, आ ये सब जने हमरे सबका बहलाए फुसलाए के बलाइन, कहिन आवा यहीं बियाह कई दियब धूमधाम से। ओकरे बाद हम नौटंकी किहे यहाँ। हम अपने बिटिया बेकरे साथे बियाह ना होए दियब, बेकरे साथे ना जाए दियब। हमहू एकरे बिटिया के ना लइके आउब अपने घरे, दूसर बियाह करब अपने बेटवा के। देखा, सुना, सुना, अगर तोहरे सब जिद का बाजी करबू, ना बियाह करबू दोनों जने के, तो इन्हन जहर खाए के ना फांसी लगा के मर मुराई जइहैं। से भी इनके सब 21 साल से ऊपर होइ गा हैं, तो इनके सबका बियाह करे पूरा अधिकार बा। अगर बियाहवा कराए देबा तोहरे सब तबो बदनामी होए, और अगर जहर माहुर खाए के मर जइहैं इन्हन तबो बदनामी होए। एसे अच्छा बा बियाहवा कराए दिया, कम से कम जिंदा तो रहिहैं दोनों। हे मना कहत बा ना, गड़ासा लइके बाली दाई उछिन्नी गाड़ू का। हाँ, का जानी कहाँ से हमरे बिटिया के पाछे पड़ी है। हम कतई एकरे मुछमुंडवा के साथे बियाह ना होए देब अपने बिटिया का। हे, बहुत ना कूदा मालकिन, बात सुना। देखा, एक हफ्ता तोहार बिटिया यह लड़का के साथे रह के आए बा। अगर ई बात कौनो लड़का जानी जाए तो बियाह करे तोहरे बिटिया से केहू? अगर तू अपने बिटिया फिर दोबारा बियाह करे चाहबू तो एसे केहू बियाह न करे। के करे बियाह एसे? अरे माई, अब हम का बतउबै करी, अब तो हमरे जेल के ससतिया होई नहीं गई। का कहत है रे पतोहिया, तई का कहत है? हम तो कहत है, ये मत कई दिया बियाहवा नहीं से। ठीक बा प्रधान जी, जब ये नहीं सतवा रहवैया बा तो कई दिया बियाहवा। अच्छा मलकिन, अब तू का कहती है? का कहत है प्रधान जी, जब लड़की लड़का राजी है तब हमें कौन दिक्कत बा, आपन कई लिए रहे खाए। ठीक बा, दोनों जने के बियाह करवाई दिया था। अब अगर अपने साथे ना रहे के मन कहत हुए तो अलग घर दे दिया, जमीन दे दिया, अपन वही बनवाई के अपन रहे दोनों जने। हाँ साहब, इनके घरे बकरी के घर बा, एक ठो छगड़ी पाले हैं, वही कई दिए। नहीं साहब, हमरे गोरू के सरिया बा, वही सरिया में कई दिया थी, जाए रहे। जा बेटी, हियाँ राजमहल में रहती रही नैहरे में, कैसे रहबू सरिया वरिया में? हाँ, हाँ, हम रह लेबै, जा तू। अरे मोरी बहिनी हो, मन का दुल्हा पाए गई तो सरियो में रह लेई है। जाए दिया बहिनी, जहाँ चार ठो चुनुआ मुनिया भए, तहाँ इनके सारा प्यार का भूत उतरी जाए।